का? अरे, कुछ इंग्लिश उंग्लिश पढ़े हो है? याने कितना इंग्लिश मीडियम में तू पढ़ाया तुका? हाँ। कि याने कितने रुपया सब डांड कइ दिया हो। डांड कइ दिया। इंग्लिश में हमें बोल के दिखाओ। इंग्लिश में बोलना जे पढ़ नाहीं पाए हम। तब? इंग्लिश मैं नहीं जानता हूँ, I do not know। ई का? अरे, ई सब इंग्लिश के शब्द आए, लेकिन एके अर्थ नाहीं जानित। इंग्लिश पढ़े मा करियज चाही। अरे यार, इंग्लिश ये मीडियम में तुम्हें पढ़ाए हैं। सीना पे झउआ पे बार रखाए से इंग्लिश ना सीख लेबो। कुछ ना कह पाबो जो इंग्लिश ना इंग्लिश में कुछ शब्द ऐसा है कि वह कही तो लेबो, लेकिन तू लिख न पैबो, भूल जाबो। कौन कौन शब्द है, बताओ? जैसे मैनुअली होइगा। ई का है मैनुअली? अब वही में है यार इंग्लिश में। अच्छा। हाँ, एक्सक्यूज मी। अच्छा, अच्छा। हाँ, sir, I beg to say। ई का है हो? ये सब इंग्लिश का शब्द है यार। अच्छा। हाँ, फर्टिलाइजेशन। या। हाँ, ये सब इंग्लिश का शब्द है। या। फर्टिलाइजेशन माने जाने हो? हाँ। का बात? हम नहीं जाने। हाँ। हाँ। फर्टिलाइजेशन। यही तो नहीं पढ़ पाओ, यह क्या हो? तो कहाँ पढ़ पाओ?